हाँ, हऊ यार। कौन है रे? ए, के भैया? कहाँ जात है? भैया, हम जात रहे, हमरे 2 नंबर लाग रहा हुआ है, हम जात रहे कुल्ला चल, जौन जौन ले तन दे। हैं? चल, जौन जौन ले तन दे। तब आइयो यहाँ पे। ए साहब, थाने पास जा। हमार मालवा फोन करी साहब। माल फोन करेंगे तो हम बात करेंगे। चल। गोड़ धइली। चल। हे साहब, जाए दे। हट। जाए दे। जा रहा, दूध उंडा देबे तेरे को। हाँ, बना पुलिस सब देखाई। हाँ, चला। चलाऊ तो है। तू बड़का पुलिस बा। आज रजा माले से मिलब। हाँ, चला भाई, सारे के आज ना। ऐ सरवा, ई सरवा है, पहली बार यहाँ आए हैं। एक रोड यहाँ जात बा, एक रोड यहाँ जात बा। अब कौनी कहीं हम जाई, मलवा के फोन लगाई। हेलो, हाँ करेजा, ई बतावत रहे कि आए रहे हैं, लेकिन ये रोडवा पर से ई खंभा बा, और ये पाइप एक निकरा बा। अब यहाँ से हम कौनी ओर आई, मतलब सीधे अब आवे के बा, दहिने ओर? दहिने ओर? अच्छा ठीक बा, ठीक बा, रखा, हम दहिने ओर बस गाड़ी घुमाए आवत ही। हाँ, वही खेते में रहू, जाऊ जिन कतौ। हाँ, बस हम पहुँचे यार, आई यही। हाँ, ठीक हो, फोनवा रखा। अरे, ई सारे पता न कहाँ से आई आल करत हैं नीचे वहाँ। अरे, जाता है ना। अरे राजू, सरवा एक एक के सारे आई माले से मिले जाती, सारे हमसे टेरियात हैं, पता न का करे। फिर सरवा यूं दुई रास्ता आई है, दहिने जाई, बाएं जाई, फिर मलवा के फोन लगाई। हेलो, हाँ करेजा, अइसन हुआ, आल ही अगवा यहाँ से दहिने मुड़े है, फिर आल ही सरवा एक रोड बाटे, यहाँ सरवा फिर मुड़ा हुआ, दहिने मुड़ा हो, फिर बाएं गा हो, बरगद के पेड़ बाई हैं। हाँ, पिछवा ऊख बोवल हो। अच्छा, बाएं वाला सीधे पकड़ के आई? अरे, टनटनात का हऊ यार? आवत है ना, वहीं तू रहा। अच्छा, ई बताओ, कौनी जगह बाटू, हम कैसे चिन्हब? बबूर के पेड़ हौ? चला, ठीक बाटे। चला, ठीक बा, रखा बस, हम तनकी भरे में पहुँचे आई है तब। हाँ, ठीक हो, रखा। हाँ। आए राजा, कौनो हमें यार यहाँ चीन्हे उन्हे न पटक के लगिहे मारे तो हमार न कुल माले से मिलब निकल गई। बबुरे के पेड़ बताए रही, काहे अगवा उहीं आवा बबुरे के पेड़ बा। हाँ, अच्छा, ये पेड़वा बा तब, यहीं तो कहे रही रुके के। अच्छा, गड़िया कहाँ लगाई? ये गड़िया लगाई, कौनो सारे उठा न लइ जाए। गड़िया हेरिया लगाई दी कोनवा। कौनो देखत ओकत त ना है ना, गाड़ी लॉक कइ दे। अरे, का करी, चप्पल उप्पल यहीं धइ दे, नहीं त का पता लाग न, अगर कौनो बाई चांस अगर हमें मैं देख लें, चप्पल उप्पल छूट जाई भागे में। बैगवा में तोके बदे हम सामान लेहे हई, त ई टाप ओप लगत है कि नाय हम। धुरियात गए हई, लेकिन तब फोन लगाई। अरे उठौती ससुरी जल्दी रे। भाग गइल का सरवा कहीं, हमें लगत बेवकूफ बनाए देस का, फोनवे ना उठावत हो। हेलो, अरे कहाँ बाटू? हम यहीं आई, कब से खड़ा आई, फोन लगावत ही, फोनवे ना उठावत हउए। अरे यहीं कुल मनई जात है ना, अब कुल हमें लगते जात है, लगी यहीं कचक मारे ने। हाँ, कौनी ओर? हाँ, धान एक खेत बा, एक के मतलब राखी ओखी छीटल बा, करिया धान बा, एक के उज्जर धान बा, कौने में आई? उज्जर के धाने में? अच्छा, ठीक बा, ठीक बा, उहीं रहा। ई बताओ, ओढ़नी ओढ़नी लइके आइल हो कि नाय? अरे यार, जैसे हम कहा थे, जौन बैगवा लिया ली, बैगवा के समनिया कुल उही धरम, उही में बांध के लइके जाए बदे, मतलब तू उल्टे सोचे, तू ओढ़नी लइके आओ, मतलब कि जा। अरे हम आए इतने दूर से आए, बम्बई से आए, कमाई के तोहे बदे लइके कुल लहंगा बाटे, राजस्थान गए तोहे बदे लहंगा चोली लिया रे, जौन तू कहत रहू ढोंढ़िया दिखाए वाला, उहे वाला लिया है। हाँ, चला ठीक हो, रखा अच्छा फोन, हम आवत हई, आवत हई। हाँ, ठीक हो, ठीक। अरे रखबू फोनवा? हाँ, रखा। अरे करेजा, कहाँ हऊ यार? अरे मोरी राम रे राम। अरे करेजा, कहाँ हऊ यार? कौन है रे? ए, क्या भैया? कहाँ जात है? भैया, हम जात रहे, हमरे 2 नंबर लाग रहा हुआ है, हम जात रहे। चल, जौन जौन ले तौन दे। चल, जौन जौन ले तौन दे। अरे, हम का कुछ ना। चल दे। निकाल, निकाल, निकाल। No, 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 no. भैया, का निकाल, नहीं, बस। भैया, महाराज जी। निकाल। सरवा मालिक चक्कर में आ गया, कहाँ से फंस गए भैया? मालिक चक्कर में? नहीं भैया, जैसे और का नाम ले? हम कहे, हम कुल्ला करे के चक्कर में आए रहे कि कैसे हम मालिक नाम लेते हैं? मालिक ना है भैया, जैसे ई कुल माल हो, ई हमार। जौन बैगवा में कुल माल भरे है ई। चल ठीक है, जो, जा, जा, निकल, जो। हाँ? जो निकल। ठीक है भैया। जो। जात है। अरे मोरी माई रे माई, ये तो सरवा पकड़ ले। अरे मोरी माई रे, हमार सरवा कुल बैगियो ले ले। बैगिया में हम पर्स रखे रहे, 35,000 रुपया रहा, वो छेड़ बेचे रहे तीन ठे। आज सोचे रहे वहीं से 20,000 अपने मलवा के दे देब, खुश होइ जाए। हाँ, 15,000 रुपया रखे रही तो अपन जेबा खर्च। सरवा के अब का करी? फोन लगाइए के ससुरी के। हेलो, हाँ करेजा, कैसन हाँफत हऊ हो? घरे भाग गऊ? कहाँ डाकू रहा? जंगलवा में? अरे भाई, हमहूँ आए रहे, तोहे पहिले में बतावे के चाहत, डकुआ कुल समनिया छोड़ ले, का करी? हाँ, अब गरियइबे करबू। हाँ, चला ठीक है, रखा, आज के बाद हमरे लगे फोन जिन करू, हमार जिंदगी नाश कर दू। अब सरवा के चली उठाई गाड़ी, सरवा जना गाड़ी हम यार खड़ी करें, सरवा हमार गाड़ियो लूट लेत। ओकरे बाद घरे जाइत न त बाऊ लाते मुक्का, लाते मुक्का करते न हम। अरे मोरी बाप रे बाप, भागी यहाँ से सरवा न, अब देख ले कौनो ओर से न, त हमार जिंदगी पलीत कर दी। आज साला कोई मिला नहीं, चालान कैसे काटें? कोई दिख नहीं रहा, कोई मुर्गा आ रहा। ओ साला सरवा आ रहा है। माल ससुरी धोखा दे दे। रोक, रोक, रोक। कहाँ? का साहेब? कहाँ? हेलमेट वेलमेट कहाँ है? हेलमेट? हाँ। हेलमेट हमार रहा, हमार हेलमेट एक के मनई ले ले साहेब। कहाँ मनई ले लिहेस? अब एके सारे का बताई, हम माले से मिले आए रहे। बोल, क्या गुनगुना रहा है? साहेब, गाना गावत रहे। गाना, गाना गाना है? नहीं हेलमेट कहाँ? साहब। कागज दिखा गाड़ी का। हाँ? गाड़ी का कागज। गाड़ी कागज? कहाँ से आ रहा है? साहेब, हम अपने घरे से आवत है राजू। कहाँ घर से आ रहा है? कागज दिखा गाड़ी का, पेपर दिखा। साहेब, कागज, अब सरवा मंगनी, पता न कहाँ बाऊ एकर कागजवो धरे हैं, बताओ। सरवा चोरी से लइका आए नंबर रहे। प्लेट भी डुप्लीकेट लगा रखा, हेलमेट। सालो लड़ो झगड़ोगे ना, तब तुरंत 100 नंबर कॉल किया करो। हे साहेब, हमें छोड़ दा, हम जाब घरे, तुम्हें हम पैसा लगाए देब। घुसखोरी समझ रहा क्या? नहीं साहेब, तू बहुत बढ़िया साहेब है यार। पहले कागज दिखा गाड़ी का। गाड़ी चोरी के लेके चल रहा है, हैं? नहीं साहेब, चोरी के ना अभी 2 दिन पहले कंप्लेन आई थी, गाड़ी चोरी हुई थी। अरे साहेब, ये हमार गाड़ी तो गाड़ी नहीं है? हैं? वही तो गाड़ी नहीं चोरी वाला? नहीं, बाहर गाड़ी ना हो। ए साहेब, पेपर ना बाटे, तैसे एक बीरा खाए ले। अरे जिन मारा तंबाकू साहेब। सुरती खाने में बैठे हैं तुम लोग को देखने के लिए? हे साहेब, कहा थे कुछ ले दे, छोड़ दे ना। हमको घुसखोरी समझ रहा क्या है? नहीं साहेब। पहले गाड़ी के पेपर दिखा। साहेब, पेपर अभी 2 दिन पहले गाड़ी चोरी हुई थी, वही गाड़ी हमें लग रही सालो। अरे तो राजू, देखता नहीं, हमार नंबर है, देखा। तो कैसे पता चलेगा तेरा नंबर? गाड़ी के पेपर दिखा पहले। अब पता नहीं कहाँ सरवा गाड़ी पेपर लिए, वही बैग में सरवा गाड़ी पेपर रहा, और सरवा डाकू सरवा ये हमें लग रहा है कि वही गाड़ी है। ए साहेब, कागजवा भी यहाँ लिया के दिखाए देब ना। वैसे भाई बता, हाँ। तू आ कहाँ से रहा है? साहब, तेरा घर से आ रहे हैं ना? हाँ साहब, घरे से आ रहे। ये सब का लगा रखा है बाड़ में, हैं? हैं? ये सब का लगा रखा है? खर खंजाट। हे साहब, आवत रहे हम गड़िया ले गिर ही रहे। पी रखा है क्या? नाही पिए ना, आई देखता ना, चुम्मा ले ले या। अरे जिन मारा राजू। पेपर दिखाओ गाड़ी का। साहब कहा थे बिहान लइका पेपर, काहे जिद करे यार राजू? क्या ले रखा जेब में? साहब कहे ना यार, सुरती है राजू, खाए को खाए इसमें ना। का, इस वाले जेब में दिखा। मोबाइल साहब। दिखा मोबाइल। क्या? ऐसा कर। No, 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 no. गाड़ी की चाबी मेरे पास ही है। जा गाड़ी के पेपर लेके आ, तब आइयो यहाँ पे। ए साहब, थाने पास जा। हमार मलवा फोन करी साहब। माल फोन करेगा, हम बात नहीं। चल। गोड़ धैली। चल। हे साहब, जाए दे। हट। जाए दे। जा रहा, दूध उंडा लेबे तेरे को। हाँ, बना पुलिस सब देखाई। हाँ, चला। चलाऊ तो है। तू बड़का पुलिस बा। हम एसपी बनब, डीएम बनब, तब तोहार तबादला करब जंगले में। आया देखा, ई सरवा के का करी, हमरे समझ में ना आवत हउए। बाबू कहिहैं गड़िया का भय, जब का गाड़ी पुलिस पकड़ ले, तो कहिहैं कहाँ लइ गए रहे। बाबू को हम जवाब का देब, ई हमरे ना समझ में आवत है। अरे मोरी राम रे राम, अब सारे हम घरे जाबे न करब, मोबाइल तो मान ले पुलिसवा लइ लेहस, ओकरे बाद हम भाग लेब। अब पता नहीं चली कहाँ गए। हम चला जाब बम्बई, अब फोन आई पुलिस पे, और पुलिस के ऊपर लगी मर्डर के इल्जाम। ई होई सन्यासी के पुलिसवा मार नायस। अब मजा आई, बच्चू करे ढेर हमार चालान करत रहेन। चलाए, अब फंसिए। जा बच्चा, तू गाड़ी मोबाइल लेके जा, अब नहीं अइहैं सन्यासी मांगे, जा। हाँ।